कॉमेडी चैनल में आप सभी दोस्तों का स्वागत है। तो दोस्तों, सौतेली सास पार्ट 4 है ये। आप लोग इस पे भी ढेर सारा प्यार और दुलार दीजिएगा, जितना पार्ट 1, 2, 3 में दिए हैं। आप लोग से आशा करती हूँ कि आप लोग जरूर ढेर सारा प्यार और दुलार देंगे। तो मेरे प्यारे प्यारे फ्रेंड लोग, आप लोग को तहे दिल से धन्यवाद इतना प्यार और दुलार देने के लिए। तो दोस्तों, ये पार्ट 4 है, वीडियो स्टार्ट होने वाला है। और मेरे प्यारे प्यारे फ्रेंड लोग, ये पारिवारिक कहानी है। तो दोस्तों, वीडियो आप लोग फुल वॉच करेंगे तभी आपको कहानी समझ में आएगा। तो आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि वीडियो फुल वॉच करिए दोस्तों, तभी आपको अवधी भाषा के माध्यम से ये स्टोरी है जो पारिवारिक स्टोरी, आपको समझ में जरूर आएगा और अच्छा भी लगेगा। उम्मीद करती हूँ कि आपको ये स्टोरी बहुत ही अच्छा लगेगा। तो मेरे प्यारे प्यारे फ्रेंड लोग, आप लोग कमेंट में जरूर बताइएगा अपनी राय और क्या शिक्षा मिली आप लोग को, ये भी बताइएगा। तो दोस्तों, वीडियो स्टार्ट है, आप लोग एंजॉय करिए और हमेशा अपने जीवन में खुश रहिए। ए जी, का करत हो ऐसी बैठा? का करित है मलकिन, बैठा हन, का करी बताओ, ई कौनो काम है का? अरे आज पंचायत अवैया है, तो कहूँ गयो नाई गौवा मइहाँ केहू का बड़े छोट कइहाँ बलावे खरती। मनोज तो सुबेरवै से दौड़त बाटे, सासू अम्मा सुबेरवै से दौड़त बाटी। ए जी, बाबूजी कहाँ गए? बाबूजी गौवा में गए हुइहैं। लेकिन अम्मा लगा फोन कर देते हो, चाचा है घरा चला होते, भैया तो कल्हियाँ हमार चला गए परदेस। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, करे दीत है। बाबूजी कहाँ गए रहा? अरे बेटवा, धनिया बोवे गए नहा। हम कहेन कि ऐसे पिया बोई दी फरवरिया में धनिया, तो हलनिया जुनवा भरे में तैयार होइ जाई। यही से बोई दिहन हा धनिया, फरे वाला धनिया बोएन बाटे, आखिरो खेतवा परतिये परा रहत है। बाबूजी धनिया बोए आयो? हाँ, हाँ बेटा, धनिया तो बोए आयन। ए बाबूजी, देखित बाटे आज सुबेरवै से नी दौड़त बाटे पूरे गाँव में यहाँ पंचायत खरती। दौड़त हैं तो दौड़े दियो उन्हें सबका, पंचायत बटोरिया पंचायत होबे करी। ए बाबूजी, आप नाई गए केहू के घरे? ए बेटवा, हम केहू किहाँ नाई गए ना। जे आई मोहरवा पहिया ते नियाव करी कि उन्हीं के तरफ रहिहैं, तोहरे महतारी के तरफ तो रहिहैं ना, जे आई जे दुनो पक्ष के पंचायत देखी ना। लेकिन ए बाबूजी, हमार कहे के मतलब ई है कि उन्हीं दौड़ दौड़ जात बाटे, उन्हीं के आदमी है, मनोज के आदमी जब अइहैं तो उन्हीं के तरफ से रहिहैं ना, उन्हीं के पक्ष से बोलिहैं, हमरे सबके वाली कौनो सुनवाई ना होई। अरे बेटवा, काहे टेंशन लियत बाटे, माने के तो हमें है ना। लेकिन बाबूजी, हम मानित है कि पंचायत तुम्हें माने के, लेकिन जबरदस्ती काम करे लागे तो? ए बाबूजी, हम कहित बाटे कि अम्मा लगे फोनवा कर दियो, हमार चाचा है घर चला आवे, भैया हमार तो चला गए परदेस कल्हियाँ। हाँ, चाचा घर हैं दुलहिन? हाँ, हाँ बाबूजी, हमार चाचा घर ही रहत है। हाँ बनवारी बेटवा, बस मनई बलावे से अच्छा है कि रिश्तेदारिन कहीं बलाई लियो। रिश्तेदार रहिहैं तो थोड़ा समझबो करिहैं बात कहिया, और गाँव के मनई है तो खाली मजा लेहैं मजा। हाँ बाबूजी, सही कहत बाटे, औकात मनई का बलाई ली, नाहीं तो पता चला एक तरफा पंचायत भा ना कहूँ तो फिर कुछ मामलवे गड़बड़ाई जाई। अरे बेटा, एक तरफा पंचायत कैसे हुई? और के एक तरफा बैठ के नियाव करी? जे नियाव करी ते सही और गलत के नियाव करी। लेकिन बाबूजी, अम्मा जब बोलत हिन तब उल्टा ही बोलत बाटी। अरे बेटा, तू काहे टेंशन लियत हो? सारा चीज तो हमरे नाव है भाई ना, बोल के का कैले हैं? उन्हीं जो आज सरियारी होतिन तो ई बंटवारा और ई पंचायत होए के नौबते ना आवत कौनो। अच्छा बाबूजी, हम जाइत बाटे, फोनवा कइ दिहो। ए जी, फोनवा कइ दिहो अम्मा लगा, चाचा चला आई हैं। हाँ, हाँ, दुलहिन जाओ, तू घर में जाओ, अब हम फोन कराई दीत है। ए बेटा, फोनवा लगाई दियो दुलहिनिया के अम्मा लगा, बताई दिहे चला आई हैं, रिश्तेदार आई हैं तो ठीक रही। लियो बाबूजी, घंटिया जात है। हेलो। हेलो, हाँ भैया, के हुओ? समधिन जी पाए लागी, हम बनवारी के बाबूजी बोलित है। हाँ, हाँ, समधी जी, ठीक है समधी जी। आओ समधी जी, का हाल चाल है? हाँ, लियो बनवारी बेटा बतवा, ए बेटा, तू ही बताई दियो। हेलो, पाए लागी अम्मा। जे नीके रहो बच्चा हमार, खुश रहो, हमार उमर तुम्हें लाग जाए। का हाल चाल है बेटवा? हे अम्मा, हाल चाल तो ठीक है। चाचा का पठाई देती हूँ, पंचायत है तो चाचा चला होते। हाँ, हाँ, चाचा का पठाई दियो अम्मा बस। हाँ, हाँ, और कौनो बात नहीं है। हाँ, रिश्तेदार रहिहैं, अपन घर के बात है। हाँ, ठीक है, ठीक है अम्मा, ठीक है, रखित है। ठीक है बेटवा, पठाई देबे, ठीक है। बिटिया ठीक है बेटवा? हाँ अम्मा, मलकिन ठीक है, ठीक है, रखित है, पाए लगी अम्मा। खुश रहो भैया। ए बेटवा, कौनो सनकत मनकत नाई है, कुल मिला कहाँ गए? अरे बाबूजी, सुबेरे से अम्मा और मनोज सब जने ये हलंग हलंग हेरे ढूंढे में पाछू बाटे। मनई कहाँ के मनई लावे बटोर लिए पंचायत करे खरती, घर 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 दुआरिया दियत है। बाबूजी, हम ऐसे जात रहे, मनोज ऐसे ही तिरछे ताकत रहे, जैसे कि अबे डस लेहे डस। हाँ, हाँ बेटवा, जैसे करिया नाग ताकत रहे होई। हाँ बाबूजी, वैसे ही ताकत रहे। अरे बाबूजी, जौन मेर व्यवहार करत है ना, जैसे कि मतलबे ना है कौनो। अरे बेटवा, तू काहे टेंशन लियत बाटे? टेंशन बिल्कुल ना लियो, मजा आ जाई मजा। उन्हीं सबका नानी का ननियावरिया, छठी का दूध ना याद कराई दिहन बेटा, ना तो कहो। बाबूजी, मजे मजे सब जने अपने अपने औकात में आई जइहैं। अबे तक सोचत रहेन, चलो महतारी होए, महतारी होए, सौतेली ही महतारी होए, लेकिन महतारी महतारी होत बाटी। सारा कमाई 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 आज तक के उन्हीं के दिहन, आज हमरे मुसीबत पड़ा तो सौतेली महतारी हमें अलगाए बिलगाए दिहन, पंचायत तक के नौबत आई गए। तुहू का बेटवा बहुत समझावत रहेन कि भैया ऐसे नहीं वैसे काम करो, लेकिन तू मान्यो नाई, कहो कि नाई बाबूजी, नाई बाबूजी, महतारी होए, महतारी होए। संझा सुबेरे बड़की दुलहिन से गोड़ मिजवावत रहे। अरे छोटकी पतुआ, उन्हें एक बूंद पानी ना दी, गोड़ मीजे के तो दूर के बात है, अगर कहि दिन कहूँ दुलहिन तेल लगा दियो तो उठाए के कपारन पर तेल के डिब्बा पटक दी। ए बेटवा, का करत हो वैसे? बैठा हन अम्मा, बताओ का काम है? अरे बेटवा, हमार कहे के मतलब ई रहा कि जाते गौवा देसवा में केहू का बलाए लौते न्याय करे खातिर। एका जाई बलाए लाई, हमरे तो कुछ समझ में ना आवत है अम्मा। ये अंचायत पंचायत घर के रोज रोज के कचाहिन से ना तंग आ चुके हैं हमहू। अरे बेटा, आजिन तो फैसला होइ जाई, काहे टेंशन लियत बाटे हो? वो जे बुढ़ऊ नाई बाटे, जे सदिया कराइन ना हमार, उन्हीं का जाओ बलाए लाओ, वो न्याव करिहैं। अरे अम्मा, उन्हें तो हम भुलाइन गए ना बाबा का यहाँ। बाबा का तो हम तुरंत बलाए लेके अइबे। बाबा तो हमरे सबके लंग से रहिहैं। बेटवा, उन्हीं बतवइहैं फर्ज भर, जितना हुआ था उन्हीं बतवइहैं, हमरे सबके लंग से वो बुढ़ऊ रहिहैं। अम्मा सही कहत बाटी, हमन सबके पक्ष से बोलिहैं वे बाबा। हम तो बाबा का भुलाइन गए ना, जाई थे हम बाबा का बलाए लेके आई थे। जाई अम्मा तब? हाँ, हाँ बेटवा जाओ। हमार भौजी तहर मामी आवत बाटी। हाँ, उन्ने तोहरे मामी का फोन करे ना, हम कहना भौजी ऐसन ऐसन बात बाटे, चली आओ। तो कहिन हाँ आई थे बच्ची, हम तो अइबे करबे, जब ई तक के मामला पहुँचा है तो। चलो ठीक है, मामी तो हइये ही डेंजर, मामी आई जइहैं तो कसके तो न्याव करबे करिहैं। अच्छा अम्मा जाई थे, आए? हाँ, हाँ बेटवा जाओ, देर ना करो, नहीं तो औते होइहैं ना तो बात सब बटरे वाला है। बहिनी रोज रोज के कचाहिन से नी ना, आज फाइनल होइ जाए, छुट्टी मिले, सबसे अच्छी बात है। ए जी, कहाँ जात हो, इतना खुश बाटे हो? जात रहन गौवा में, यहाँ बाबा का गोहरावे, बताओ का बात है? अरे जाते तनी समोसा ले आउते, और का बात बाटे? सुबेरे से खाना दाना नाई बना है, जानत हो कि हम बिना चाय पानी नाश्ता करे नाई रह पाई थे। हरामजादा नहीं का, हियाँ पंचायत जुटे वाली है, इनके समोसा पे यहाँ जीव अटका बाटे। सोचित बाटे कौनो में कौनो मेर फैसला हुए, ये समोसा खाई गई निकसी जात ही। खाए मन कहत बाटे तो ना कही कि हाँ समोसा खाबे, उपास ही रही, पंचायत होत है तो का करी हम? बड़ा नीक खाना वाना बनिन जात है कि हाँ खाई जाओ। खानवा तो तू ही बनावत हिउ ना, तो खानवा चाहे नीक बनाओ चाहे बेकार बनाओ, कि हम बनावे जाइत है? हम तो बनावे नहीं जाइत है। अब खाना तू ही बनावत ही तो टेस्टी खाना बनाओ, काहे बेकार खाना बनावत हिउ? चुप्पे से बताइ दो, लावे जाबो समोसा कि ना लावे जाबो? नाही, समोसा मोसा हम ना लावे आवे जाबे, हम जाइत बाटे पंचायत करती मनई बटोरे, समझियो? एक बात हमार कान खोल के सुन लियो, हुआँ पंचायत में ना ज्यादा बोलेउ ना, बताइ दी थे तुम्हें कान खोल के, समझियो? काहे ना हम बोला पंचायत में, यहाँ आए गूंगा ऊंगा हन कि ना बोला बोला? तुहे ना बोले बाटे, खाली सासू अम्मा का बोले खाए, सासू अम्मा बोले को जितना बोलिहैं, लेकिन तुम्हें कौनो जरूरत नहीं है बोले का, समझ में आवा कि नहीं? लेकिन काहे हम ना बोला भाई, का बात है, काहे ना बोला? जब पंचायत बटोरिया तो हमें तो बोला ही का पड़ी ना। बोले तरीका तो पता नहीं है, अनाप शनाप कौनो शब्द निकल गया तो तहरे बदनामी होई, यही से कही थे। चुप चुप रहबो, उही में भलाई है, ठीक है? अम्मा का जितना बोले कोई सासू अम्मा उतना बोलिहैं। बड़ी आई है हरामजादा नहीं कहे। अम्मा हमारे खातिर इतना परेशान बाटी, हमारे खातिर तो इतना सब कुछ करत बाटी, हैं? और तू कहत बाटी कि हम ही ना बोलब, कैसन बात करत हिउ तू? नहीं हमें सिखावा ये। सिखाइब ना ना, तो वैसे रह जाबो। जो अनाप शनाप शब्द निकल गया मुँह से नी, पंचायत लोग जुड़ते कैच कैले हैं। जौन चतुर बना तो सारा चतुरवा हेराई जाई। हरामजादी निकल जा, ऐसी से निकल जा, अपन काम कर, हमार मूड ना खराब कर, भाग ऐसी से भाग। अरे हमार कहे मतलब ई है कि तू बिचवा में ना टिपिर टिपिर बोलेउ, नहीं जहाँ सासू अम्मा सही बन गई और तू गलत बन गयो, तो वह वाली हाल होई कि धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के, समझो? हरामजादा, तोहार दिमाग बहुत चले लाग है ना, आजकल बहुत दिमाग तोहार चले लाग है। हमें लागत है चोराई चोराई काजू बादाम खात रही, वह आज यूज करत ही दिमकिया। जौन बात सही बताई थे ना, वो तुम्हें मकमक लागत है ना, ज्यादा हमें चिल्लाओ ना, बताई दीत बाटे, जौन बात सही है तौन सही है। बता, एक बात बताओ अम्मा, तोही खातिर, हमही खातिर तो परेशान बाटी, आय? वो सोचत बाटी कि हमार छोटका बेटवा, छोटकी पतुआ हमार सुख मा रहे, यही से तो धन के बराबर बराबर बंटवारा होइ जात बाटे, सारा धन हमार अम्मा सिर सिर रखे बाटी। चली जाओ, ऐसे से खोपड़ी ना खराब करो, हाँ। जा करो जौन मर्जी करे खोए तौन, नास कटू नहीं कहे। हे दुलहिन, दुलहिन, का हुआ सासू अम्मा, का हुआ है? हे दुलहिन, तोहरे चाचा का कहन रहा कि पंचायत है, बिट्टी के घरा जाए के बाटे, तो देखो चाचा तोहर कहाँ बाटे, आवत हैं कि ना आवत हैं? वह दे आवत तो हैं अम्मा, काका, रुकी रहा, बलाई तो। ए काका, काका, हियाँ आवा तो। हाँ दुलहिन, का हुआ है? हे भैया, जौन समस्या का समाधान होई ना, ओका निपटाए दियो, झगड़ा लड़ाई से कौनो फायदा नाई बाटे। अरे भौजी, काहे तू चिंता करत बाटी हो? समस्या के समाधान तो होबे करी। ए भैया, हमरे बिटिया का बहुत तकलीफ रहत बाटे, ससुइया बहुत सतावत ही, बहुत सतावत ही। हे भौजी, तू चिंता काहे करत बाटी हो? टेंशन ना लियो तू। संजयवा कहाँ बाटे? संजयवा का बलाई जाइत। संजय वंजय पता नहीं कहाँ है भैया, जाए खोई तो तू अकेले चला जा। संजय वंजय का करे खाए। अच्छा भौजी, अब हम चलित है, आए? ए चाचा, तनी बच्ची के लंग से ही बोलेउ, और बच्ची के गलती रही तो उन्हों का डांट फटकार दियो, और बच्ची गलती ना रही, जब कहूँ उनके सास के गलती रहा तो उन्हें छोड़ेउ ना, वो बहुत मन के बढ़ी जात बाटी। बच्ची के एकदम से गत किहा ही गत, जब से बच्ची पेट से भई ही काका, तब से मार बच्ची के गत किहा बाटी उनके सौतेली सास। अरे बिटिया, अब जाइत है, देखित है के के गलती है, के के नाई गलती है। गलती जेकर रही तेका तो बोलबे करबे। हाँ, हाँ, देवर भैया सही कहत बाटे, जा जा दुलहिन, नहीं लेट होई। हाँ, हाँ, काका जाओ। ए बाबूजी। का होए, का कहत हो? हम जात रहेन बलावे गौवा मइहाँ, तो जेका बलावे के जेका तुहू बलाई लियो। हम तो जाइत है, जेसे बनत पटत है तेका बलाई लेबे पंचायत खरती। ए बाबूजी, आज जौन होए का जौन होए जाए, रोज रोज के ई कचाहिन हमें ठीक नाई लागत है। ई रोज रोज के खइहैं से ना एक ना एक दिन जरूर सबके ऊपर बिसाई जाई। इहे बतिया अपने महतारिया तू नहीं समझाए पावत बाट्यो कि महतारी हो रोज के ऐसे कचाहिन करत बाट्यो। आयो है हमसे कहत बाट्यो कचाहिन कचाहिन, हम ई कचाहिन करी थे तोरे नहीं बिलगात है। लेकिन बाबूजी अम्मन हमरे अम्मा का कौनो गलती नहीं बाटे, सारा गलती तहरे है, तहरे अम्मन, ठीक है? कौन चीज हम गलत किहन है, कौन चीज सही नहीं किहन है, आय? कौन चीज गलत किहन है? तहार मेहरारू एको काम नहीं करत ही, आय? सारा हमार पतुआ के तबीयत खराब है, सब काम उहे करत ही। तोहरे मेहरिया का, तोहरे अम्मा का फर्ज नहीं बनत है कि हाँ काम धंधा करे खे नहीं और कुछ करे खे? एकदम से करवासन करे ही, करे हो। तोहर मेहरारू एको काम करत ही? ई नाई है कि हाँ, एक चम्मच धोए डारेन, एक कटोरी धोए डारेन, अपन थरिया खाई जौन धोए डारे। सब हमार बड़किन पतोहवा करत रही। अबही कहाँ भा बच्चा, अभी आज तीने दिन भा, चारे दिन, एक महीना होइ जाई तब पता चली कि हाँ, केतना करा जात है, का नहीं करा जात है। ए बाबूजी, धोइबे करिहैं बर्तन, काहे वका खती परेशान हो? कवन जरूरत है परेशान होए का? ए बाबूजी, आपका तो पता है, भौजी तनी गरू दियही कहीं, हमार मेहरारू हलुक ही, और गरुवइहैं तब काम करबे करिहैं। आहा, बड़ा नीक बात करत हौ। तोहार मेहरारू हलुक ही, तोहार महतारी हलुक ही, एक हमही सब जने गरू मध्यम बाटेन, तुहू हलुकई बाटेव कि फूंक मार दी तो जुटते तिनका घतोड़ी जाओ। चला जाओ ऐसी से नी बस। देखो बाबूजी, हमसे लड़ो ना। हमार कहे के मतलब ये है कि आज फैसला कई लियो, कई लियो, और दुनिया कचाहिन करे कौनो फायदा नाई है। तो जा ना, काहे ऐसी खड़ा आइस, काहे ऐसी कचाहिन करे आइसी? जा, जौन तोका करे के होए तौन कर, लेकिन ये खोपड़ी ना खराब कर, समझिस? बाबूजी, ज्यादा चिल्लाओ ना, सब तहरे गलती निकरी, इतना जाने रहो। तो जा ना, काहे तो ऐसी खड़ा हिस? तोका एक चक्कर नहीं, 10 चक्कर कही थे, जा, दिमाग ना खराब कर। ससुरऊ नहीं का आए है, बररत है आए है, भाटा भरे खाए ना, उठा पटकी तो छितराए जाए, एको काम ना काज के, हलंग हलंग घुमक्का मारत रहे, आए है बड़का उ बनत है अब। ए बाबूजी, वह वाली हाल है कि रस्सी जल गई लेकिन ऐठन नाई गई। ये तरहन का आई गए ये सब जने, तबो अभी घमंड अकड़ उतरई है। अरे बेटवा, अबही का भा है, अबही तो रस्सी जरतई ही, समझ लियो जरतई ही, ओकरे बाद का होई ऊ देखे का इंतजार करो। तू समझो बेटवा कि नाई समझो? मजा तो अब आई, अब आई मजा, पूरी कहानी तो पूरा होई दियो। जब एक एक रुपया का मोहताज होइहैं बाबूजी, तब पता चली। अरे बेटवा, आज तक के तहार महतारी तहारे रुपया ठूस ठूस के मनोजवा का दियत रही, आराम से खात उड़ावत रही। अब पता चली, अपने लिए तो कबो 10 रुपया बचायो ना ओमन के की बचायो। अरे बाबूजी, का बताई, अगर 10 रुपया ओमन कम होइ जात रहा, कहूँ दाढ़ी बनवाई लियत रहे ना, तब अम्मा ऐसन नहीं ऐसन कि छनछनाए के रुपया बहाई देती, कहती ना जी पैसा कैसे कम होइगा बाटे। अरे बेटवा, काहे टेंशन लियत हौ? शांत रहो, शांत दिमाग से, गुस्साओ ना। जौन इनके बड़का असली पूत है, तब उन्हें कमाए कमाए राजगद्दिया बैठइहैं, पैसा के गद्दा पर इन्हें लेटइहैं बूढ़ा का इहाँ। अरे बेटवा, इनहीं जे गए हैं बैठ के मनोज, इनहीं पिंडा परइहैं अपने महतारी का। ए बाबूजी, हमें तो लागत है कि अम्मा खाना वाना पावत है कि नाय पावत ही, हमें कुछ दाल में काला लागत है। हमें तो यह लागत है ना बाबूजी कि अम्मा वह भूजा लाई वाई चबाई के चूरा उरा अपन दिन काटत ही। अरे बेटवा, हमें सबसे कौन मतलब है? गई ही सपूत पूत लइके ही तो रहाई दियो ना, लाई चबाए मना हुआ उपास करे, हमसे सबसे का लेना देना है भाई? ए बाबूजी, हम सुनेन बाटे कि मनोजवा का खाना नाई दिए थी एक मेहररुआ। अरे बेटवा, अबही का सुन्यो है? अरे जौन मेहरारू ही मनोजवा के ना कि बुढ़ो का उंगरी पर नचाई और मनोजवा का उंगरी पर नचाई, और कही जौन इन्हें सबका करे के परी, करे के परी, बड़ी डेंजर मेहरारू ही। उ तो अबे तक हम देखत रहेन कि के का करत है, के नाई का करत है। सोचत रहेन परिवार में यहाँ बड़की पतुआ काम कर लेती, होई से एक मिली नालायक ही नालायक कैसे ही, लेकिन अब पता चली। ए बेटवा, एक ठो कहावत नाई है कि जहाँ अत होई जात है, वहीं इत होई जात है। यही से हम कहित बाटे बेटवा, केहू के साथे अत ना करे चाही, ज्यादा अत्याचार ना, ज्यादा जो अत्याचार जे कई दियत है, फिर उन्हीं के ऊपर विश्वास बात रहे। एक ठो कहावत ना है कि जे दूसरे के लिए गड्ढा खोदत है, वह खुदे गिरत है। आज तक के हमरे पतोहिया का, बड़की पतोहिया का बूढ़ा हमेशा, हमेशा परेशान किहिन, आज खुदे परेशानी में गिर गई ही। धीरे धीरे देखो छोटकी इनके का मजा निकारत ही। ए बाबूजी, कहत ना है कि सब्र के फल मीठा होत है, तो समझ लियो हमार मेहरिया इतना दिन ना काम करत रही, अम्मा का डांट गारी मार सही के, तो सब्र करत रही ना, उहे सब्र के फल अब हमें सबका ही मिले के समय आइगा है। ए बाबूजी, हमहू कहते जाई दुई चार घरे केहू मिले तो बलाई लाई। अरे बेटवा, तहार मन है तो जाओ, तो चला जाओ, मिलिए तो केहू बलाई ला, और न मिलिए तो कोनो जरूरत नाई है। अबही हम बैठा हन ना, हम बतवाए खरती बैठा हन। अभी बनवारी के बाप मरा नाई है, जिंदा है, जिंदा बेटवा, तुम्हें कोनो दिक्कत मुसीबत ना होई। ए बाबूजी, हमें तो यह लागत बाटे कि कहूँ एक तरफा ना न्याय करें। आवे जो एक तरफा न्याय करिए, तो एका उल्टे चप्पल मार के भगाई, एक तरफा जो न्याय करिए तो। नमस्ते नंदोई जी। नमस्ते, नमस्ते सरहज। का भा, होश उड़ गा नंदोई जी हमें देख के? हाँ? तहार होश उड़ गा तुरंत? अरे नाही हो सरहज, तू तो एकदम से अलगे देखात ही, अलगे। हाँ, हाँ, अलग तो रही चाही, कोनो जरूरी है कि एक मियर रहे? मैं तो लागत बाटे तुहू पंचायती में गिनी गई होय का? पंचायती में तो गिनी तो गबे किहन है। गिनी हम गिनी जाबे, एमन का कहे वाली बात है? तुहें तकलीफ होइगा का हम पंचायती में आई गएन तो? अरे जाओ, पधारो, पधारो, अपनी ननद के पास जाओ, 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 सरहज जी जाओ। जाबे ना तो यही खड़ी रहबे तोहरे लगा का? अपने ननद के पास तो जाबे करब। आँखी में चश्मा लगाए ही, जैसे कि लागत है आँख खोलाए का आइन ही, जैसे घोड़िया के अँखिया में पट्टवा नाई लगाए दिए जाते भैया बाबू, वैसे हमरे मेहरारू के भौजाई आइन ही आज। हे भैया, देखत हो, बगुली के पेड़े में पताका सोहत है कि नाहीं सोहत है? आप लोग कमेंट में जरूर बतायो। देखत हो भैया, पंचायती में आई हमार सरहज आई, हमरे मेहरारू के आई भौजाई। अब ये पंचायत निपटइहैं, घर का मैटर हुआ, ये आई ही मैटर सुलझावे। देखो भैया, का का होत है पंचायत में आवे। तो हे भैया बाबू लोग, स्टोरी आगे बहुत ही मजेदार आवे वाला है। आप लोग फुल वीडियो वॉच करिएगा, स्किप बिल्कुल मत करिएगा दोस्तों। अरे बच्ची, काहे इतना उदास बैठी हो? आई गई भौजी, आई गई। आओ भौजी, बैठो, आओ। ए बच्ची, काहे का बलाई है हमें? हे भौजी, आज पंचायत अवैया है ना, यही से तुम्हें बलायन बाटे। अरे भौजी, एक आखर तो हमें बतावे चाहत रहा, दुइ चार मनई और ले आइत, हम अकेले आयन है। भैया काहे ना आए, अकेले आई है तू? भैया का तोहरे बहुत अर्जेंट काम आई गए रहा, यही से वो चला गए। आयन वही चौराहा पर उतर पड़ेन, हम कहेन थोड़े दूर जाए बाटे, का भैया जाए तहार, पैदल चली आयन बाटे। अगर जो बच्ची तू बताए देती ना, तो इनका हम मारी नंदोई के धुर्रिया धाम, धुर्रा धुर्रा उड़ जा, धुर्रा धुर्रा। ए दुलहिन, दुलहिन, मामी आईनी, पानी ले आवा। मामी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। का हाल चाल है? ठीक है मामी, अपने बताओ। ए दुलहिन, जा अपने मामी खातिर पानी ले आओ तो। ए बच्ची, पानी वानी ना पीबे हम। काहे भौजी, हमरे खियाँ आई हो तो पनिया ना पीबो? अब्बे नहायन खायन है, केतना दूर है ये है, नहाए खाए के बाद चली आयन है, 10 मिनट के रास्ता नाहीं है तो का प्यास लाग जाई इतना जल्दी? अच्छा अम्मा, हम जाइत बाटे। हाँ दुलहिन, जा काम धाम करो, मामी खट्टी चहिया तो बनाई लाओ। अरे बच्ची, जवन काम आयन है करे खरती, उ काम होइ जाए, ओकरे बाद चाय पानी पिया करब। तू चाय पानी खरती परेशान न हो। ठीक है भौजी, ठीक है। तू हमें नाय बताई कि नंदोई इतना बड़ा झगड़ा बवाल करे बाटे। का करी भौजी, रोज रोज के कचाहिन से छुट्टी मिल जाए, रोज रोज के खइया से, रोज रोज बवाल से नी, हैं, एकदम से हमरो जीव भी आइगा है। आओ भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। आओ भैया, बैठो, आओ। भैया, हम सुनेन है कि कुछ पंचायत वंचायत के मामला है। हाँ, हाँ भैया, सही सुन्यो बाटे, पंचायत के मामला है ये है। ठीक बाटे, बलाइत है बिटिया का, पानी वानी लाया। ओ दुलहिन, दुलहिन। नाही, नाही, कौनो बात नाही, पानी वानी हमें नाही पिए के है। वैसे भी बिटिया घरे कहाँ रोज रोज आइत है, जनता ही बाटे कि बिटियन के पानी नाही पिया जात है। अब वैसे कबो मजबूरी पड़ गया तो पिया जाए, लेकिन अबही जय दिन चलत है तय दिन ना पिया जाए पानी वानी। जौन मामला खातिर आए हैं, पहले वो मामला सलटावा जाए, पानी चाय पिया करा जाए बादी मा। चाचा, पाए लागी। खुश रहो बेटवा, खुश रहो। ए बाबूजी, सब जने आई गए हैं बहरवा, चलो अंगनवा में, यहाँ वही दुआरवा पे यहाँ। हाँ, हाँ बेटवा, चलो, चलो, सब जने आई गए हैं, सबका बलाई लिहिन ही, प्रधान उधान आए? हाँ बाबूजी, जेका बलाई था, तेका बलाई लिहिन ही। अरे उन्हें देखियो। केका बाबूजी? अरे तहार मामी आइन ही पंचायती में यहाँ, तहार मामी ना होती तो पंचायतिया का फैसला होबे ना करत। ए बेटवा, जौन चश्मा लगाए ही ना कि जैसे आँख खोलाई के आए ही। हम तो उन्हें देख लेन, हक्का का बक्का रह गए कि ई सदरी पहिराई, देखो, काला काला नगनियन का चश्मा लगाए ही, काला काला सदरी पहिरे ही। अरे बाबूजी, हमें सबसे का मतलब है, हमार सबका फैसला हुई जाए बस, और का करे खाए। तो बाबूजी, चलो खटिया वटिया बिछाई, वहीं सब जने आओ। हाँ, हाँ, चलो। अरे भैया, ई के हुआ आवा है? भैया, हमार रिश्तेदार हुए, और क्या आवा बाटे? हाँ, और क्या आई? अरे बाबूजी, पहले से नहीं बटुआ लिहिन ही, जैसे कि यूरिया बटत है, यूरिया। गन्ना बोर सीजन आएगा, सोचिन हुए जाई लाइन में लग जाए, यूरिया ले ले चला आई। ये तो ज्यादा बोलना, तै बहुत बोलत बाटी, समझिस? अरे भैया, हमरे सब जने यूरिया लिए आए हैं, तोरे सब जने आए बाटे, लाइन में खड़ा बाटे, राशन लिए आए हो प्रधान जी के पास, आए? अच्छा भैया बताओ, का बात बाटे भैया, तोहरे घर में का मेटर बात बाटे? रोजे रोज कचाहिन करे रहत बाटे, अब काहे नाई बोलत हव, आय? बोले के ना चाही तू, आय? काहे तोका ना बोले के चाही, हाँ? तोरे बोलती ना निकसत बाटे, कचाहिन हम करे रही थे कि तय करे रहा थी, डेली डेली ड्रामा करे रहा थी, जीना हराम कर दी सी जीना तय। हे काका, ई रोज रोज के कचाहिन झंझट से ना हम छुटकारा पावा चाहित बाटे। ई रोज रोज के कचाहिन झंझट से हमें मुक्ति कराई दियो बस, और हम नाई जानी थे कुछु। वही का बताई है, वही बतावे लायक है? हम ना बताइबे तो तू बताइबो? तू बताओ ना, जवन बतावे को है तवन। अरे यार, कैसन बात करत बाटे, सही से बात करो। प्रधान जी जब बैठा बाटे, वही फैसला करे वाले हुए, तू काहे बीच में बोलत हो? अरे जानत नाई बाटे, इन्हीं सदिया कराइन नहा, यही से इनके फाटत है। यह कराइन नहा, तब तो इनके ई रंगबाजी नाई रहा, अब कैसे ई रंगबाजी होई गवा? कैसे रंगबाजी होई गवा? हम ही रंगबाजी करीत है, हाँ? हम ही रंगबाजी करीत बाटे, बड़ा उल्टा चाँप चढ़ावत हो तू। काव हम नाई मानित है उन्हें, कौन चीज वही नाई पाइन, खर्चा नाई पाइन कि घर द्वार नाई पाइन, लेकिन उन्हीं ड्रामा देखाए ही। ई खैया से नी ना, एकदम से हम परेशान होइ गए हैं, परेशान। जब तू इतना ही अपने पत्नी का यहाँ मानत जानत बाटे, तब काहे ई लफड़ा हुआ था, हाँ? काहे ई लफड़ा हुआ था? ई लफड़ा ना होए चाहिए ना, एकदम रफा दफा रहे चाहिए। लफड़ा आयो है बीचे में, करत हो, प्रधान जी का नाई बोले दियत हो। तू पूछो मनोज के महतारी से नी कि एक पतुआ काम करे, एक पतुआ आराम करे, ई कहाँ का न्याय हुए, कौन से घर में कई चाल हुए, बताओ हमें। छोटकी पतुआ आपन खावा टाठी भी नाई धोवत रही, बड़किन पतुआ घर से बहरे ले, नादा सानी ले, गोबर पानी ले, सब हमार बड़की पतुआ करत ही, हाँ? ऊपर से नी ये बात दिखावत ही। बात बताओ, यही मेर घर मा चली कि एक मनई काम करे और सब मनई ऐशो आराम करें? अरे वो इंसान हुए, बड़की पतोह इंसान ना हुए का? ए नंदोई जी, आप देखत बाटे कि छोटकी पतुआ नाई धोवत ही थरिया लोटा चाहे के बर्तन, हैं? कवन सबूत तू धरे बाटे? लागत बाटे कि अब बुढ़ऊ जात बाटे रसोई में, यहाँ चूल्हा चौकी देखे, जब पतुआ बनावत ही तो झकनी झाँके जात है। देखो भैया, झगड़ा ना करो, मामला है जौन मामला सलटाओ। ई चूल्हा चौकी ई कुल ना बीच में यहाँ बात लाओ, जौन मेन पॉइंट है वो पर आओ। हम चूल्हा चौकी ना झाँके जाइत है, बात जौन है तौन बात सुन लियो। प्रधान जी आपो सुन लियो, जे हमार शादी कराई ना अगुआ आपके पीछे बैठा बाटे, उन्हों तनी अच्छी तरीका से समझाई दियो। सुन लियो कान खोल के सब जने, जितना जने पंचायत करे आयो है, और पंचायत का फैसला एक मुँह ना, मतलब एक तरफा ना होई चाही। गलती और सही जौन है तौन दोनों तरफा देख के ओकरे बाद फैसला करो। बात ई है कि एक दिन बड़की पतुआ का पेट पिराई लाग, बड़की पतुआ का बनवारी लेके चला गए दवाई कइहाँ। सुना करो पहले हमार बात, ओकरे बाद मा दवाई लेके आए, फिर पतुआ गए लेट गए, ये इन्हें गोहरायन, हम कहेन कि खनवा बना है मलकिन कि नाई बना है, कहिन कि खाना नाई बना है। अभी पतुआ दवाई लिए गई थी, अभी लेटिस नाई है, कहिन खाना नाई बना, हम कहेन काहे नाई बना, कहिन मैं तो सुबह लेके चला गए दवाई कइहाँ। तो एक बात बताओ, जब पतुआ दवाई लेके आए, ओके तबीयत नाई ठीक रहा, आराम करे लाग, तो इनसे बूढ़ा से ई पूछो कि छोटकी पतोहिया से ये खाना काहे नाई बनवाई, हैं? वही दिन सारा दिन खाना काहे नाई बना भाई, 10, 11, 12 बजे भर? ओकरे बाद ही महिया बेटवा आवा दवाई लेके, कहिस कि बाबूजी बहुत खुशी के बात है। तो हम कहेन का हुए बेटा? कहिन बाबू हो दादा बने वाला हो। तो हम कहेन बहुत अच्छी बात है भैया, बहुत अच्छी बात है, बहुत खुशी के बात है। इहै बतिया सुनिन बाबूजी तैसे पगलाई गई। अबही नाती पोता ना आवा, ओकरे बीचन में यहाँ तो गर्मियाई गए, वहाँ दादा बने वाला रहे, ये तना सुनियो बस। ए यार, बीचन काहे सभे बोलत हो, इनके बतिया पूर होई दो यार, बीचे में यहाँ ना बोला जात है जौन बात करत हो। फिर एक दिन ऐसे बीत गए, एक दिन पतुआ का पेट पिराई लाग, फिर पतुआ खाना नाई बनाइस, कहिन कि पतुआ ड्रामा करत ही, जानबूझ के खाना नाई बनावत ही, अनाप शनाप बक्के लागी। वहू दिन नाई कहिन कि हाँ चलो छोटकी पतुआ खाना बनाइए। ये बताओ, ये मेर कहूँ, अरे घर मा सभे इंसान के तबीयत खराब होत है, परिवार काहे के लिए होत है? परिवार यही खातिर होत है कि एक दूसरे के सुख दुख मा काम आवा जाए, एक दूसरे के सुख दुख बांटा जाए, ई कि नाई ईर्खा परसन ताप करा जाए, हम उनके दुख मा ना शामिल होई, ना वह हमरे दुख मा शामिल होए। तो परिवार कौने चीज का है? जब दुख सुख मा काम ना आइबो, तो परिवार भाई कौने चीज का है? लेकिन ये बूढ़ा खाली छोटकी पतुआ का खोपड़ी चढ़ाए ही, बड़की पतुआ बनी ही नौकरानी, सबका नौकर बड़की पतुआ ही, बड़की पतुआ का तबीयत खराब होए तबो छुटकारा ना है कामे से नी। अतना तो इनके रुआब है ये घर मा। बूढ़ा मारिन एकदम से नी सरगा नरगा मचाए दिहिन। कहत ही नोखे तुही के लड़का होए वाला है और केहू के लड़का ना हो। एक बात बताओ, ऐसन ऐसन शब्द बोले के चाहिए? महतारी होए के महतारी के दर्द ना समझत बाटी ये बूढ़ा। अबे तक के उमर जरत रही, जब ओके तबीयत खराब होइगा तो अकई पतोहिया से काहे ना ये काम करावे, काहे ना खाना पानी बनवावे? अच्छा, ई बात है, ई बात है। लेकिन एक बात बताओ, का पता वहू का कौनो तकलीफ रहा हुए तो वही दिन। अच्छा, मान लियो उनका तकलीफ ना रहे, तबो मान लियो कि उन्हों के तबीयत खराब रहा, है ना? हमें भैया शांति से नी झगड़ा लड़ाई नाई करे के, हमें झगड़ा लड़ाई बिल्कुल भी नाई पसंद बाटे। बूढ़ा अपने मुँहे से कह दीन कि तू आपन अंते चूल्हा बखरी धई लियो, अंते बनाओ खाओ, हमसे नाई मतलब है। ये हम झूठ नाई बोलित है, चाहे हमें नखुना भर पानी मा सत्य बोले के पड़े, तो हम ये सत्य कहब कि बूढ़ा, हाँ, बूढ़ा बंटवारा करे कहिन बाटे। हम अपने जबानी कब्बो नाई कहेन बाटे। एक मुट्ठा चावल नाई दीन बूढ़ा, रावा माजा सब हमार, खेती किसानी हम करी, हमार बड़का बेटवा करे, हाँ, और बनावे खातिर एक मुट्ठी चावल तक नाई दीस बुढ़िया। प्रधान जी, एक बात और सुन लिया जाए, आज तक का हमार कमाई जितना कमानेन सब महतारी के हाथ मा दिहन, 10 रुपया अपने तक के नाय बचाएन, लेकिन अम्मा के हमरे दया नाय आवा कि बंटवारा ऐसे कह के कैसे बहाई दी। ये हालत मा इनके मेहरारू हुई, ये हालत मा तो सास के साथ हो बहुत जरूरी है, लेकिन हमार अम्मा हमें आपन नाय समझिन, आपन नाय, हमें सौतेला के सौतेला ही समझिन। बेटवा हमार जितना पगार पावत बाटे, इतना उठाए बूढ़ा खाते में दे दियत रहा, 10 रुपया नाय बचावत रहा कि हाँ 10 रुपया बचावत रहा हुए। हाँ, दाढ़ी बनवावे के यहाँ 10 रुपया नाय पावत रहा, अगर 10 रुपया ले लियत रहा, खर्च हो जा रहा, तो बूढ़ा उठाए के पैसा बहाई दियत रही। और जे वह दे बैठा बाटे समनवा, ये उड़त है, उड़त है, इन्हें कौनो काम करे ना का, खेती से नाय मतलब है, ना कमाई से मतलब है। हाँ, वह उड़त बाटे, तू ही कमाई कमाई दियत हौ ना, तू ही कमाई कमाई दियत हौ, तब वह उड़त बाटे, बड़ा आयो है बात करत हौ। कई रुपया कमाई दिहिनी, बताइबो तो, बड़ी चौचियात हियो। हाँ, इन्हें सब दियो, सब पता दियो, कई रुपया कमाने, कई रुपया नहीं कमाने। ए यार, छोटवार बेटवा है, दुलरुआ फुलरुआ बेटवा है, नाई कमाइस तो का भवा? अच्छा, जे दुलरुआ फुलरुआ है ते कामे नाई करत है, आय? एक बात बताओ, छोटकनू दुलरुआ है उनके लिए, तो बड़का बेटवा कहूँ वही का आवा है, आय? कि बुई फोर के निकसा बाटे, उ दुलरुआ नाई है? हम मानित बाटे वह दुलरुआ है, ठीक है, लेकिन उनके माई हुए, दुलरुआ फुलरुआ बनाए रही हैं। वह दुलरुआ बाटे, जब उनके माई हुए, उनके माई के सहारा ना मिली, तब के के सहारा मिली? हे काका, जेकरे महतारी ना हुए, ते के सहारा बनिया? उनके सहारा के बनी? ओका तो नियाव कह दियो कि हाँ, उनके महतारी दुलरुआ फुलरुआ हुए, लेकिन इहो तो एक ही फैसला कहा करित बाटे, हैं? दुइ अक्खी बिल्कुल भी ना बोलब, तोहरे लंग से भी बोलब कौनो बात। लेकिन यार, इहो होइ सकत है छोटकी दुल्हनिया का कौनो तकलीफ रहा होए तो। अरे, वहू का शादी ब्याह भा, के जानी वहू पेट से रही होए। उल्टा शब्द बोले ना भैया, बता दीत है तुहैं, कैसे वो पेट से होइ गई? पेट से वही होती नहीं तो का जान ना मिलत? खाली नखड़ाबाजी करत ही, नखड़ाबाजी छोटकी पतुआ बस। खाली बड़के भैया के पक्ष धरत है बाबूजी, हमार तनको सपोर्ट नाई करत बाटे। नहीं आज सरियारी होते तो ई करम होबे न करत। ई जौन आज पंचायत बटरा मुहारे पइहा ना, ई पंचायत बटरे के नौबत अइबे न करत कबो कि हाँ कबो नौबत आई जाए। हम कुछ ना जानित है भैया, जौन फैसला करे के है उ फैसला करो, और झगड़ा लड़ाई करे कौनो फायदा नाई है। जौन परिवार मा एकता बनाए में यहाँ परिवार के एकता के कुछ और बात है। लड़ाई झगड़ा करे से नहीं आपके घर मा कौनो बरकत ना होई, कौनो कुछ ना होई। गाँव के लोग सिर्फ मजा लेहे मजा। तो हमार सलाह मानो, सब लोग एकता बनाए रखो। कहाँ ढेर फैमिली हो, दुई भाई, दुई बहू, सास, मम्मी पापा, बस और के है? नहीं भैया, कुछ नहीं, 2 बीघा गोहूँ बोए बाटेन और ऊ मई गोहूँ दुई दुई चार चार अंगुरा के होई गए बाली, 1 बीघा ये काट लिया, 1.5 बीघा पियरवा सरसों बोए हैं, ओमन से हम हिस्सा उन्हें ना दियब, ऐसे ना दियब, काहे कि ऊ हमरे नाव लिखावा है, हम अपने कमाई से ऊ खेत खरीदेन है। काहे ओमन से हमार हिस्सा काहे ना लागी, आ? काहे ना लागी हमार हिस्सा? का हमार हिस्सा ना होत बाटे, 1.5 बीघा तोहरे नाव है तो? 1 बीघा तू गोहूँ काट लियो, 1 बीघा हम गोहूँ काट लियो, बस। हे रिश्तेदार, काहे ऐसे कहत बाटे? तू कहाँ जाबो, हैं? 1 बीघा उन्हें काहे दियत बाटे? तू आपन हिस्सा लगाओ। नाही भैया, हम आपन हिस्सा ना लगाई, हम खाली 1 बीघा उन्हें दीत है, 1 बीघा हम अपना लियब। हम बड़के बेटवा के तरफ हन, वो छोटके बेटवा के तरफ ही। काहे तोहरे मइहाँ हमार हिस्सा नाई होत है? पेरवा बोए बाटे तो हमार हिस्सा नाई होत है? हिस्सा होत काहे नाही, लेकिन जब हिस्सा लागी तब, अब हिस्सा उसा कुछ ना लागी। एक बात बताओ भैया, 1-1 बीघा गोहूँ देत बाटे और जे छोट बाटे, तेका ओमन हिस्सा ना मिले के चाही 1.5 बीघा में से? काहे हिस्सा नाई दीत बाटे? 1-1 बीघा दिहन नाई हिस्सा? अरे वो अपने कमाई से 1.5 बीघा खरीदिन बाटे, इन्हें केउ कमाई के दिया रहा का? केउ कमाई नाई दीन रहा, लेकिन हम हन तो उन्हीं के बेटवा तो हन, हमार पूरा अधिकार बाटे उनके मइहाँ हिस्सा लिए, समझो? ए भैया, जब रह्यो तब रह्यो ना, अब तो नाई हो ना। काहे नाई हन अब? अब काहे नाई हन? जब इनका बेटवा खुदे तू होते हो, तो काहे की झगड़ा लड़ाई होत? जितना बड़का बेटवा कमाई के देत रहा, बड़का बेटवा मान लियो 20 कमाई के देत रहा, तो तू 10 कमाई के देते हो, अपन बाप समझते तो। तो महतारी के लिहा उड़ा बाटे हो, बाप के तकलीफ नाई समझत हो, बाप कैसे कितनी मेहनत, कड़ी मेहनत करके कमाई से बाटे। अबे तो खाली लौंडियाबाजी करत हो, यहलंग वहलंग, समझो? बड़े आयो है बात करत हो। अपने जबानी कह दिए कि हमार बेटवा ना होई ना, हम हिस्सा ना दिया बाए। ये तो कहाँ हम तोका हिस्सा नाई दीत है रे, हिस्सा तो हम सब जगह दीत बाटे, कहाँ तो हिस्सा नाई पाइसी? ठीक है, हम हिस्सा दिए के तैयार बाटेन, लेकिन जितना घर में राशन बाटे, राशन में के आधा आधा राशन बांट दिए, हम ही लागे हिस्सा दिए के तैयार हन। हाँ प्रधान काका, बंटवारा कर दीनी सासू अम्मा, लेकिन एक मुट्ठी आटा चाउर नाई देहिन बाटे। हमरे नैहरे से आवा है तब खाना बना बाटे, ऊपर से सासू अम्मा कहत रही कि चोराई लियो है, चोराई लियो बाटे, ऐसन ऐसन ये बात करत ही। मनोज के अम्मा, घर में गोहूँ चाउर है कि नाई है? थोड़े बाटे गोहूँ चाउर काका, ढेर नाई है। यार थोड़े बाटे तो थोड़ा में का बाटी, थोड़े बाटे तो ना बटी वटी ना। काहे ना बटी, काहे ना बटी? थोड़े अक्का ना है, कम से कम 4, 5, 6 कुंटल गोहूँ रखा है, 4 की 4.5 कुंटल चाउर कुटावा रखा है, यो ना कि धान रखा है, समझो? ई थोड़ थोड़ है। तोहरे सब जने तो मान लो सयान बाटे, समझदार हो, कमाई के खाई लेबो, और ई तो छोटवार है ना, ई कहाँ से कमाई के खाई? हाँ बाबा, सही बात कहत बाटे हो, हम कहाँ जाबे कमाए? देख लियो भैया छेदी, दुई अखी ना बतुआओ, समझो कि नाही? नहीं तहार अभी नौवे छेदी है ना, अतना छेद करब, इतना छेद करब ना कि आपन छेद गिनत गिनत भुलाई जाबो। खोपड़ी हमार सनकावो ना, या दुई अखी बतुआओ ना। जौन मेहरारू लाई के हमरे गटई में बांध दिहो ना कि हमार जिंदगी नरक होई गन जिंदगी, ऐसन मेहरारू से तो भला गैर मेहरारून के भला रहेन हम। कुल मिलाए के तोहरे सब का चाहत बाटे, हमें ढेर पंचायत ना चाही बस। हमार कहे के मतलब ई है नंदोई, जब तुहैं बंटवारा ही करे के रहा, तब का करे मेहरारू लाए रहा? तहार बेटवा जवान हो जात, पतुआ ले उते घर मा, बेटवा पतुआ लेके रहते, इन्हें का करे बेथवे लेके आयो रहा? बहुत करेक्ट बोलत हो मामी, बहुत सही बोलत हो। मामी होए तो तोहरे जैसा ना। हाँ, अरे क्या हुआ, चश्मा निकाल के बतुआओ, चश्मा लगाए लगाए ना बतुआओ, कहूँ बड़की डीएम साहब ना हुआ। यहाँ आई ही बड़की न्याय करत बाटी। अबे खर खर कह दिया भाई ना, त जुड़ते मिर्चा लागी जुड़ता है। काव तू खर खर कहबे हो, काव कहबे हो खर खर? कहो खर खर, देखो हम नाई खर खर कह पाए थे, तू ही खर खर कहत हो। सब जानी थे आई है, अपने घर के नाई देखा थी, दूसरे घर के आई देखा थी। सास परी ही फालिस मारे बाटे, वकै नाई सेवा पानी करी, करत ही आई दूसरे मैटर साफ करे। हम नाई करे जाइत बाटे तो तू करे जात हो, हाँ? तू हुआं देखे जात हो के करत है के नाई करत बाटे। हम तो खुदे अपने अम्मा से कहत रहन कि बच्ची के बियाह हुआं ना करो, ये खुदे हथियार बाटे। बेही मरद खाई लिही, बेही मेहरारू खाई लिही तो का पता बच्ची का खाई लिही। अपने करम का नाई झंखत है, चले हैं दूसरे के देखत है। जानित है तैं केतना करत बाटी। एक ठो तोर जेठानी, बेचारा के आदमी नाहीं है, विधवा ही, उहै सास के सेवा करत ही, हाँ? ए बड़की चश्मा लगाई हलंग हलंग मैडम बनी टहला करत ही। डीएम होए, डीएम या पूरे इलाकवा का है। तू मार के खाई लेत है अपने परिवार का, तू बड़ी नीक हियो, आई हो ढकना लगाई कहीं आई बाटे पंचायत करे। बड़ी नीक ही, बलाई लिहिन इन्हें। काहे ना बलाई लिहे, काहे ना बलाई लिहे? तुहे कौन तकलीफ बाटे, हैं? तू जेका बलायो हमें ना तकलीफ बाटे, और हम चाहे जेका बलाई तुहे कौन तकलीफ हुआ बाटे? तू बहुत तकलीफ वाला बना हो। तो ठीक बाटे, बराबर बराबर बंटवारा होइ जाए, खेत 1 बीघा तू ले लियो, 1 बीघा हम ले लियो। जहिया जे हमार सेवा करी, छोटका बेटवा सेवा करी तो छोटका बेटवा ली 1.5 बीघा में की खेती में का, और नाही जब बड़का बेटवा हमार सेवा करी तो हमार बड़का बेटवा ली। बस फैसला यही पर रफा दफा। सही कहत बाटे, सही कहत बाटे बनवारी के बाबूजी, जे बाप के सेवा करी ते आधा आधा ओमन का हिस्सा ली, और जे सेवा ही ना करी तो कहाँ से हिस्सा ली? अब ज्यादा पंचायत ना बढ़ाओ, ई होए पंचायत, झगड़ा करबो तो झगड़ा होई और समाप्त करबो तो समाप्त होई। अगर मानो गांव के प्रधान के इज्जत करो तो ई हमरे फैसला से नहीं राजी होइ जाओ सभी, ठीक है? प्रधान जी, बताए दियो इन्हें कि ये सभी अपने मेढ़े डाँड़े रहे, हम अपने मेढ़े डाँड़े रही, कौनो मतलब नाहीं है। आज के बाद हम अपने पूत पतवा के साथे खुश हन, अपने पूत पतवा के साथे खुश रहें। नहीं, हमें सबका का करे लाग रहा, जब तुम्हें बेटवा पतवा लेके रहे के रहा तब। ये ना जिए देहैं और ना खुद जीहैं, यही मेर के मेहरारू बाटी, ये कौनो फैसला पर नाई मंजूर हुआ थी। कमहगिया कहाँ से पाई, हाँ? खेतवा अन जैसे नहीं हमार पेटवा भरी, कमाए के के दी? कमाबो, आधा हिस्सा हुआ थे हमार, आधा हिस्सा हम लियब तोहरे में की। हमार बेटवा कमात है, हम नाई कमाई जाइत है। और बेटवा तो, एक बेटवा तोहरे लगे, तार बेटवा तुहे कमाई दी, हमार बेटवा हमें दी। और आपन आपन देखो, अब हम नाई जानित है, बहुत होइगा एक माँ। बाबूजी, सब चीज बाटी, सारा गल्ला बाटी, सारा राशन बाटी, दुई भैंस ही, दुई भैंस में से एक भैंस इनका, एक भैंस हमार, एको सामान न छोड़ा जाए, सब चीज के बंटवारा होई अब। हाँ, तो लइन जाओ, अभी लागे सब सामान निकलवाओ, एको सामान छोड़े न, चाउर, गेहूं, जितना है तेल, सरसों, सब निकलवाए के बंटवारा कराओ बस, और कुछ ना होई। हाँ, हाँ, बाबूजी, जाइत है। जाओ, जाओ मलकिन, जाओ। मनोज के अम्मा, जाओ, तू सारा सामान निकालो, बंटवारा करो ही लागे। रोज रोज के झंझट का चाहिन खतम होइ जाए। चल दुल्हनिया, चल, सामान निकलवा, चल, चल, बंटवारा होइ जाए, बवाले खतम होइ जाए। देखी तो हमरे सब जनी नाई जी खा पाइत बाटे। हियाँ का करत बाटे हो? बैठा बाटे ना, का करीत बाटे? खाना वाना नाई बनावे के है, सब चीज जब बंट गवा तो खाना वाना चलो बनाओ। हम दुई टाइम खाना वाना ना बनाए पाए, हमार मूड़ पिरात बाटे, समझो कि नाही? अम्मा और मामी गई ही बनावत ही, हम एक टाइम खाना बनाई, समझो कि नाही? कान खोल के सुन लियो, ज्यादा खोपड़ी हमार गरम ना करो। हाँ। एक टाइम खाना तू बनाई, एक टाइम के बनाई खाना है, के बनाई? जे मन होई ते बनाई, हम एक टाइम खाना बनाई दे पाई बस। हमरे फैमिली में यहाँ हमरे नैहरे अपना खाना वाना नहीं बनावा जात रहा। जेठानी जी रही, दोनों टाइम खाना बनाए बनाए देत रही, आराम से खावा जात रहा, तब सबके अलगवासी लाग रहा कि चलो अलगे हो जाओ, हाली से नहीं बंटवारा कर लियो, बंटवारा कर लियो, सब निकरा जात रहे हो ना। कैसे ना खाना बनैबो तू, हाँ? कैसे ना खाना बनैबो? बहुत तोहार दिमाग खराब हुआ था, दिमाग तो हमार तू ना खराब करे, समझियो? ना बनाई, ना बनाई, ना बनाई, समझो कि नहीं? जौनी दिन हम बनावे लागे ना, तौनी दिन कसके काढ़ब, एतरा जाने रहियो, जौन तू नहीं डरात बाटियो, तोरे वजह से कुल भवा बाटे। बनावत होती ना तो आज बंटवारा ना हुआ था। ज्यादा हमार दिमाग ना खराब करे, बता दीत बाटे। ज्यादा हमार खोपड़ी सनकइबो ना तो चली जाबे नैहरे। हैं, बड़े आया बाटे, बहुत बातचीत तू करत हो। बूढ़ा बनैया और के बनाई, हम खाना वाना ना बनावे जाबे। बहुत अच्छी बात है, बहुत अच्छी। खूब मजे से बनाए बनाए देत रहे, देवर जी खात रहे। अब खुद बनइहे खइहे तब पता चली। बहुत अकड़ आवत रहा, सारा एकड़ी ढील हो जाई, बूढ़ा का इनहू का ढील हो जाई। तुम्हें पता है ना, वैसे भी हमें खाना बनावे ना आवत बाटे। हैं? बनइहे तो सासू अम्मा बनइहे, नहीं तू बनइबो, हम ना बनाइब खाना वाना। तो दोस्तों, आज की वीडियो आप लोग को कैसी लगी? अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। सास बहू की कार्टून कॉमेडी चैनल का आप लोग जरूर सब्सक्राइब करें। तो दोस्तों, ये वीडियो पार्ट 4 था, सौतेली सास। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, मेरी बहनें, मेरे जितने भी बड़े भाई दोस्त लोग हैं, मेरे ऑडियंस, इस वीडियो का पार्ट 5 आपको कल देखने के लिए मिलेगा। और किस किस को पार्ट 5 देखना है, आप लोग कमेंट के माध्यम से जरूर बताएं, हम कोशिश करेंगे लाने के लिए। दोस्तों, पार्ट 5, अभी स्टोरी खत्म नहीं हुई है, ये पारिवारिक स्टोरी है दोस्तों। पार्ट 4 में देखिए, अभी तो सौतेली सास ने बुला के पंचायत किया वगैरह बंटवारा किया है, और आगे की कहानी आपको पार्ट 5 में देखने को मिलेगा। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, जैसे पार्ट 1, 2, 3, 4 में आप लोग में भी उतना प्यार और दुलार दिखाइएगा, जितना प्यार दुलार आप पार्ट 1 में दिखाए हैं, 2 में दिखाए, 3 में दिखाए। तो दोस्तों, उम्मीद करती हूँ, पूरा आशा करती हूँ, आप लोग पे भरोसा करती हूँ कि उतना ही, उससे ज्यादा प्यार और दुलार पार्ट 4 में भी मिलेगा। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, परिवार में झगड़ा लड़ाई करने से कोई फायदा नहीं है। जो परिवार में इकट्ठा रहने से काम हो सकता है, वो परिवार के बिखरने में नहीं हो सकता है। तो दोस्तों, लेकिन सौतेली सास किसकी हुई है? 100% में से मेरा मानना है कि 1% ही सौतेली सास, मतलब जो उनकी सवत के बच्चे होते हैं, उनको मानती है। ऐसे सौतेली माँ का हाल है, वैसे सौतेली सास का भी हाल है। तो दोस्तों, मेरी सासू माँ मर चुकी है पहले से ही, ये सौतेली सास है। तो देखिए, सौतेली सास ने घर में क्या करा दिया, ससुर जी को अलग, सास अलग हो गई हैं, और जो जिससे ज्यादा प्यार दुलार करती है छोटी बहू से, छोटी बहू इस हद तक गुजर गई हैं कि उनको खाना बना के भी नहीं खिला सकती हैं। तो दोस्तों, हाथ जोड़ के विनती है कि जो भी बुजुर्ग माँ बाप हैं, उन्हें ना परेशान किया जाए, उनकी सेवा करा जाए, क्योंकि जो माँ बाप होते हैं ना, बच्चे किस लिए जन्म देते हैं? इसीलिए देते हैं कि कल हमारा जब समय गिर जाए, मतलब हमारे पास जांगर ना रह जाएगा, तो हमारे बच्चे, हमारी बहू ही सेवा करेंगी। तो आप लोग से हाथ जोड़ के विनती करती हूँ कि जो बुजुर्ग माँ बाप हैं, उनकी सेवा करिए, उनकी देखभाल करिए, उनके खान पीन का अच्छा ध्यान रखिए। इससे क्या होता है दोस्तों, माँ बाप का सेवा करना भगवान भी देखते हैं, उन्हें हमेशा ही खुश रखते हैं। तो दोस्तों, आप लोग को इस वीडियो से क्या शिक्षा मिली है, आप लोग जरूर कमेंट के माध्यम से बताइएगा। और आगे की कहानी आपको देखने के लिए मिलेगा पार्ट 5 में। तो दोस्तों, आप लोग इंतजार करिए, हम पार्ट 5 कल लेके आएंगे। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, वीडियो देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। इस प्यार दुलार की मैं आभारी हूँ और आप सभी लोग को तहे दिल से धन्यवाद करती हूँ। ऐसे ही अपना प्यार और दुलार सालू बहनी पे बनाए रखिए। सालू बहनी फिर मिली है एक नवा कॉमेडी, नवा वीडियो के साथ, मतलब पार्ट 5 लेके, क्योंकि एक पारिवारिक कहानी है दोस्तों, तो ज्यादा लंबा नहीं बनाते हैं, ज्यादा बड़ा हो जाएगा।